अरे मोरी बहिनी, ई हम का देखी थे, ई देखो इनके सवाई दादा। ललकी, ये ललकी, मने ते हमसे का कहे सजवा के? देखा तो भैया बहिनी लोग, ई हमसे एक सजो कहिस कि ये जीजी, सुबेरे जल्दी उठिया, जल्दी कुल काम काज कर लियो, चलल जाई जल चढ़ावे भगवान के। मने हम सोचेन, चलो ललका सही कहत ही, सावन चढ़त बा, चली चढ़ाए वढ़ाए आई शंकर भगवान के जल, शंकरो भगवान खुश होइ जइहें। अब हम कुल काम काज कइके तैं जल्दी जल्दी आन, और देख लियन के माई के, यहाँ अबहिन तक सूती हैं। ललकी, ये ललकी, अरे उठ जाती हो, काहे परेशान करती हो? मने बताओ, हम कुल काम काज ओरुआए का हैं, अभी नहीं सूतत ही, उठिए तो कुल काम काज आपन करिए, तो का 12 बजवा देंगे जल चढ़ावे? अरे बाप रे, कवने तू मेहरारू हो बहिनी, इतना देर से बड़बड़ाई थे, अब तक केहू भी सूता हो तो खुल जात ओकरा। लेकिन ई मेहरारू का मजाल है कि टस से मस हो जाए, पता नहीं का घोड़ा गधा बेच के सोत ही। ललकी, अरे ए ललकी, उठ जा, होत दे भूकंप आई है, उठ, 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 जल्दी उठ। अरे उठ जा, उठ जा, सुनामी आई है, उठ जा, उठ जा। अरे मोरी मम्मी, मैया, होत दे तोरे घर में ढाड़ा आई है, कुल बर्तन वर्तन उल्टत बा, अरे उठ जा महाराज, कितना सुतबे। हाय रे मोरी मैया, हे भगवान, ई मेहरारू काव कही, मने इतना कहे के बाद मरा मुर्दो उठ जाई, लेकिन ई मेहरारू हिलिस नाई। रुक जाओ बच्चा, जौन तुम पछला में उठाए ना, हम तुम मजा चखाई थे, रुक जाओ तुम। ये ललका बहिनी, उठ जाओ। अरे मोरी मैया, अरे मोरी मैया, हाय, हाय, अरे। के हो, के हो, मेरे कान में लगे चिल्लाई से, छोड़ब नहीं ये करम आज इनका। छोड़ब तो हम नहीं तोहरे करम। मने तू बताओ, हमसे जो का कहे रहे कि जीजी चलल जाई, ये हमें सुबेरे जल्दी उठ जाई भाई हऊ, और हम आई देखी तो कुल काम काज कइके तू अभी तक सोई हो। जाओ जीजी, ई कौन तरीका होला केहू जगावे के? केहू बतना तो एक करम न छोड़ी तुमके। मतलब ते कहे का चाहत है, ते हमें गरीब है, हमार करम नहीं छोड़बे? नहीं, नहीं का, ते का कहबे बता? जीजी देख लियो, हमें झगड़ा नहीं करे मन है। एक तो वैसे सुबेरे सुबेरे इतना बेकार तरीके से उठाई दी हुए और कहती है नहीं बस। अच्छा, मने एक घंटा से आके चिल्लाई थे, तब तो तोरे नाई अखिया खुलत बा। और तनी बार कनवा में बोल दियन तेज से तो उठ गई, तो एक बड़ा वो दिखावत ही। अरे जीजी, नाई उठत रहन तो और तरीका है ना, तनी हथवा तो हिला के उठ जाई। अब बताओ, इतना तेज कनवा में चिल्लाए दे, मान लो कोनो इंसान गहरी नींद में सोवा है और डराई है तो का हुई? वाह भैया वाह, भलाई के जमाना तो रही नहीं गए बा। जब इतने देर तक सोत रहा तो का करते जो कह रही जी जी कहे कि चलल जाई या चलल जाई, मैं ना आए होती, हमहू अपन अपन टाइम से उठी तो अपन टाइम से काम काज के। हमरे शौक लगा पछला रोज के कुल काम काज के क्या है तोरे घर तू बुलाई। अरे जीजी, मानी त हमसे गलती हो गई, का कही, लइटिया आवत रहा, जात रहा, हमरे नींदिये नहीं आवत रहा। अब 12-1 बजे सोए नहीं, खतिया अखिया खुला नहीं। अब बताओ, कहो का करी? तोहरे नींदिये नहीं आवत, तू कहा तू का करो? और ई बताओ, हम पछलारे उठने, मेरे घरा भरे नींद खराब बा, कुल काम काज कियन, बर्तन वर्तन भरे भाई होत रहा, सब बोलतो रहा कि का करते ही दुनिया, लेकिन हम कुल काम काज कइके आए हन। और अब नाई गन मंदिर तो ये हुई कि पछलारा से उठ के डंका बजावत रही, गई ना कहीं ना कुछ। अब बताओ, चलबू कि नाई चलबू? 9 तो बजी गए बा, अब मंदिर चलत चलत अभी हम नहाब धोइब, काम काज करब, 11-12 बज जाई, तो 11-12 बजे मंदिर थोड़ी ना जाई जाले। एकर मतलब तू मंदिर नाई जाबू नहीं? अब जीजी का बताई, देख लियो, इतना टाइम हमें लग जाए, कहा तो 12 बजे चली दोपहरिया में। रहे दो भली भाई, तू बोलो ना हमसे। मने बताओ, तोहार बात सुन के कोनो इंसान पेड़ चढ़ जाए तो तू जरिए काट देबू? अब देख लियो भाई, जौन हम कहे ना, कहते माफी मांगे थे, अब हम का करी, नहीं कर पाए तो का करी बहू? जाओ ललका, हमसे तुमसे ई उम्मीद नाई रहा। अब आज के बाद कोनो चीज हमें कहूँ ना कहूँ, जाम नहीं तोरे साथे, सुन लियो ललका। मने तू हमार दिल तोड़ दियो, हम सजवे से इतना अच्छा अच्छा चीज सोचे रहन कि ई करब, ऊ करब, लेकिन तू कुल चीजें पानी फेर दियो ललका। जाओ, तुमसे ई उम्मीद नाई रहा। अब जीजी माफी चाही तो गलती होई गई हमसे, बताओ अब का करी? जौन मन कहे तौन करो धरो, हाँ बहिनी, हमसे तो बोलियो ना आज के बाद, न तो कोनो बात सुनब। मने तोहार सुन के चलन अपने घर वालन से झगड़ा किए न, ओकर नतीजा ही निकला। अब चलिए अकेले मंदिर जाई, बताओ हमें पियरकी मिली रही, ओ कहबो कि इसकी दीदी चल चलो। लेकिन हम ये सोच के नाई गएन कि ललका बहिनी कहे ही अब उन्हीं संगरिया जाब, का दूसरे संगरिया जाए, नहीं तो ललका गुस्सा हो गई है। अब आए देखें तो यहाँ ई हाल है। अरे हमार जीजी, तोहरे गोड़े गिरी तो माफ कर दियो, गलती हुई है। आपन माफी अपने लगे रखे, अब बोलियो ना तू आज के बाद हमसे। मने बताओ, तोहरे ऊपर इतना विश्वास रहा हमें, तू 1 मिनट में तूर दियो। अब हमें तोहरे कोनो बाते भरोसा नहीं है, जाइत हम अकेले मंदिर, जल वल चढ़ाए आई, तोहरे साथ कहियो कहूँ नहीं जाम। चलो भैया, कहीं दादा 1 घंटा से लेक्चर सुनावत रही। अब जब कोनो इंसान रतिया के लेट में सोवा है तो सुबह जल्दी कैसे उठ पाई? इतना समझ नहीं हमने। कौनो बात नहीं भैया, बिहान लग जब कुछ बनाए के दे दिया, वैसे मान जाइए दीदी की। कौन जरूरी है ज्यादा मनावे के? अब बताओ, इतना तेज मेरे कानून चिल्ला उठाए दे रही, कहूँ मेरे कानून कुछ हो जाए तो दवाई नहीं करवा दी पैसा पे। चलो भैया, चले तो थोड़ी देर सोई, तब उठे तो नहा धोई। अब जल चढ़ावे का 2 महीना तक सावन है, अगले सोमवार के जल चढ़ाई दियो। जय।